ए दखिनहिया, ई मोटकी गए कहाँ ही आखिर? तोहरे लोग काहे नाहीं हम्मे कुछ बतावत हियो? 2-3 दिन तो हम्मे होइ गए आए, पर ई देखाई नाहीं परिस। ई पतोहुआ यह गल्ली, वह गल्ली, वह गल्ली घूमत ही, आखिर कहाँ गई ही? बताओ तोहरे सब, कहाँ गई ही आखिर? अरे अम्मा, हम्मे नाई मालूम है, काव बताई तोहसे। उ तो कहन कि चली जिज्जी के आई ही सासू अम्मा, तो चली हमरे दोनों जनी मिली आई। लेकिन अम्मा, हम्मे राम दे कुछ नाई मालूम है कि बड़की जिज्जी आखिर गए कहाँ ही, नाई मालूम है अम्मा, ना तो हम बताए देते तुरंत आपका। ललकी, तोहुक नाई मालूम है? मने तोरे कुल रहत ही ओकरे सथवा, आय? मोटकी के सथवा तोरे ही कुल तो आखिर रहत ही, तो केका मालूम होए के चाही, ई गए कहाँ ही? इज्जत अपने घर के अपने घर में होए के चाही कि ऐसे घूमे के चाही? आए मोटका, तनका चरबी झार ली आवे, कहाँ ही हुए? आवे तब बताइत है उनके। बनवरिया बड़ा मन बढ़ाए दिया दहिजरा के पुतवा, मूड़ी पे चढ़ाए लिए है, त कैसे गांड टीटी नाई टीटी, ऐसे घूमी। उहे कही अम्मा, तो अब्बे कहबो कहा थी, मने तू अपने धिया पतोहिया के छोड़ के चली जालू रामपुर रहे पता नहीं का, त पतोह लोग मन बढ़ नाई होइहैं, आय? अम्मा, बताओ, आपे बताओ, तैसा बड़की जिज्जी मन बढ़ होई गई, नाई केहू के डांट गास पाई, नाई बनवारी भैया डांटिन, त ऐसे त मन बढ़ होत ही पतोह लोग, त और कैसे होत ही, अम्मा, बताओ आपे। शुरू से कब्जे में किहे होती अम्मा, त आज ऐसे तहसे बिना पूछे ना, ऐसे घरे से कदमो बहरवा नाई धरती अम्मा। इहे गलती हुए तहार। ई जानो कि हम गलती करे हन, पतोहिया नाई। पतोहिया के कब्जे में करे होती शुरू से, त आज ई दिन नाई देखे के पारत। हाँ अम्मा, ललका जिज्जी बिल्कुल ठीक है कहा थी। आज तू पतोहिया के अगोरत हिउ ना, लेकिन शुरू से जो कब्जे में किहे होतिउ, त पतोहिया तुहे अगोरती अम्मा, जानियो। अरे दादा, ई कौन मेहरारी हो जौन चीन्ह में नाई आवत ही? ई त बड़की जिज्जी अस लागत है चेहरवा। या बहिनी, तू केकरे घर के हो? आ यहाँ का करे आई हो बहिनी? यहाँ तहार केउ नाई बाटे? आई काव तारे लाज शरम कुल धोए धाए पी गई, ढोरी देखावत हू चार मनई के। शरम नाई लागत है बहिनी? जाओ दादा, जाओ हमरे घर से, जाओ, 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 जाओ। अम्मा नमस्ते। अम्मा? ई का बहिनी कहत हू अम्मा नमस्ते? हम तहार अम्मा अम्मा नाई हुई। ई का बौराई गए हू? लागत है ना दखिनहा, या ललका, लागत है कौनो बिटिया बौराई गई केहू घर का। ई नाते हम्मे अम्मा समझत ही। ए बहिनी, हम तहार अम्मा अम्मा नाई होई लाला, जाओ दूसरे घरे, ठीक बाटे? ई हमार घर हुए। तनी कपड़ा उपड़ा शुद्ध पहिरा करो, ई नाई नीक लागत है कपड़ा उपड़ा, लागत है दिमागवा से पागल होइ गई, त चाहे जौन उठाए के पहिर लिया थी। हाँ अम्मा, तू सहिए कहत हियो, लागत है बौराए गई, तब त बित्ती पहिरे है, चाहे जौन उठाए हुई, जौने पाए हुई, तौने पहिर लिहे हुई। हे अम्मा, एकरे घराले हर तो होइहैं नहीं बेचारे, आखिर दिमागवा से पागल होइ गई त का करे? अरे दखिनहिया, अम्मा बुढ़ाए गई ही त नाई समझ पावत ही, त तहू नाई समझ पावत है। अरे हम बड़की जिज्जी हुई तोरन का। अया अम्मा, हम तहार पतोहिया हुई, भुलाई गई का? अरे हम बौरान उरान नाई है, समझू कि नाई? अरे हम मॉडल बन गए हैं, मॉडल। तहार पतोहिया पतोहिया नाई रही, हीरोइन मॉडल होइ गई, मॉडल। अरे बहिनी, काहो कहा थी हमार पतोहिया हुआ मॉडल बन गई, हीरोइन बन गई? अरे ई काहो कहा थी दादा, ई तो हम्मे खड़े खड़े होई का बेइज्जत करा थी। अरे हमार पतोहिया एक ठू मोट का है ऐसा भैंसियस, ओकरे अकिल बुद्धि नाई है। आ 3-4 दिन से गायब ही, पता नहीं कौनी ओर गायब ही। उहे हुए हमार पतोहिया, तै कौनो हमार पतोह तोह नाई होए, समझे कि नाई? आ उ हीरोइन, हीरोइन का कुछ नाई बन पाई, गुहो नाई गोड़ पाई हो, समझियो? बड़का मॉडल बनावत हुआ का। या हमारे अम्मा, अरे बड़की जिज्जी या नहीं हुए, एक बाजी से हमहू नहीं पहचान पाए रहन। ए दखिनहिया, याद कर, आए रही मडलवा बन के, त हमरे रस्ता में दुआबे रहन। अरे इहे हुए बड़की जिज्जी, गए रही हुइहाँ कौनो काम धाम से। अरे हमने के बदल दिया गवा गए रहा कुछ दिन पहले, फिर हीरोइन बने चली गई, ऑडिशन मिला रहा हुई, ऑडिशन। ई नाई होइ सकत है, कुल होइ सकत है, पर ई नाई होइ सकत है। मोटकी भैंसिया में इतना अकिल कहिया आए गए कि आपन शरीरिया पतीर कैली, आ हीरोइन बन जाई, मॉडलिंग होइ जाई, ई कुल नाई ओकरे अंदर गुण रहा। अरे उ गुहगुड़त रही, गुहगुड़ी जिंदगी भर, वहीं कहूँ होई, हुरत होई, आ हुर के अब्बे आई 2-4-10 दिन में, यह गली, वह गली, वह गली, अपने सखी सहेलन किहाँ होई, आ तहरे सब झूठे हैं, बड़की जिज्जी समझे हूँ, मने हमार पतोह बने लायक ही ढोड़ी देखावत ही, पूरा तन देखात बाटे नीचे से ऊपर। हाँ, थूक है ऐसे शरीरे पे। अब बहिनी इहो कहित है, जो तोहरे कपड़ा उपड़ा ना खरीदे के पैसा हो त लइ ला हमसे 200-400 रुपया, आ जाओ बढ़िया सूट सलवार आ चाहे साड़ी खरीद के पहिरो, आ ढोरी ढंगा ना देखाओ। चार मनई तोहरे ऊपर हँसिहैं अंदर अंदर। आ दिमागो से बौराइ गए हो तब्बो बताइ दियो, चली इलाज कराइ दी कौनो दिमाग वाले डॉक्टर का। लेकिन बहिनी हमें आपन अम्मा ना कहो, काहे कि तू हमार पतोह बने लायक नाई हो, आ ना हो हमार पतोह। पता नहीं कहाँ चली आवत ही मुँह उठाए, अम्मा कहत ही, अम्मा नमस्ते। ई का कहत ही अम्मा? अरे तू हम्मे नाई चीन्हत ही, अरे हम तोहार मोटकिए होई। हे अम्मा, हमहू के लागत है मोटकिए, मतलब बड़की जिज्जिए हुए। हाँ अम्मा, ये बड़की जिज्जिए हुए, इनकार ना करो अम्मा, पहचाने से ये नहीं हुए। अरे तू नाई रही, रामपुर चली गई रहू, जौन बित्ती बित्ती पहिरे कि तुहे काऊ कही अम्मा, ई मेर पूरा तन अंग देखावे, जौन नाई तौन पहिरे हमार अम्मा। अरे बाजी, हमरे सबके सहरियो लइ गए रही, यस घुमाए करत ही, यस घुमंडा मारत ही कि काऊ कही अम्मा, तोहसे कुछ कहा सुनत नाई बनत है। बिगाड़ डारू अपने पतोहिया का छोड़ के अकेले, यही नाते कहित है अकेले नाई छोड़े चाही। या बहिनी, नाही, नाही दादा, नाही। अरे मोटकी हमार मोट ही, भैंस ही, गुगोरे लायक ही, जौन नाई तौन करे लायक ही, कौनो करम लायक नाही। पर बहिनी, मोटकी हमार पतोह हुए, नीक चाहे बेकार, उहे हमार पतोह हुए। ऐसे हम इनका, उनका बिटिया के पतोह नाई बनाए। अब बहिनी, कौनो करम लायक नाही दादा। अरे दादा रे, हमरे तो बेहोशी छाए लागे का देख के। तोहरे दोनों जनी कहती हमार पतोहिया हुए, ई हमार पतोहिया नाई हो सकत ही, ई हमार पतोहिया नाई हो सकत ही। अरे हमार मोटकी पतोहिया हुए, बुला दो कौनो हमरे मोटकी पतोहिया का है। अरे दादा, हम बेहोश हो जाब। या भतार काटी, भाग हमरे घर से, नहीं तोका देखते रहम ना, तो हमरे बेहोशी छाए लागी। भाग यहाँ से, भाग हमरे घर से, भाग। अगर जो नाई भगबे हमरे घर से, तब बुढ़वा के बलाइब, तब भगवाइब, लाठी डंडा निकाल के भगवाइब, पर भाग जा हमरे घर से, भाग यहाँ से, भाग हमरे घर से, भाग। या बड़की जिज्जी, वही में तहार भलाई है। अबही तू भागी जाओ यहाँ से, जब कपड़ा अपड़ा बदल लिहू, वही रंग रूप में होई तब्बे आयु। अबही अम्मा का बड़ा दिमाग खराब भा है, चली जाओ ना, अब्बे सोटे सोटा चुतरे परी तब्बे भगबो। ई त तुहे पहचानत नाही, तब बहुत मार मरिहैं, बहुत मरिहैं। भाग जाओ बड़की जिज्जी, भागी जाओ। लागत है ललकी त सहिए कहत है, जाइत है यहाँ से और साड़ी वाड़ी पहिर लिया तब आए बहिनी, नहीं बुढ़िया बहुत मार मारी हमें। चलित है बहिनी, जाइत है।